जाई थोड़ा दुलहिन के हियाँ से तेल माँग लाई। अरे दुलहिन, बहारत हउ का? हाँ अम्मा, बहारी थे। आउ रत्ती भै हमरे साथ बैठो, का काम काज मा लगी रहत हो? आउ हमेशा काम काज नाहीं करे के चाही। का करी अम्मा? का भा दुलहिन, बड़ी दुबरान चली जाती हो, खाए पिए पे ध्यान नहीं देती हो का? नहीं अम्मा, अइसन कउनो बात नहीं ना। नाही बहिनी, इनके घर के धइना हम जानित है, पतोहियन का सुख से खाए नाहीं देत है। अम्मा, हमें सास ससुर से ज्यादा मतलब नहीं ना, तू कौने काम से आई हो, ई बताओ। लाओ रत्ती भै दुलहिन, हमका तेल दे देउ, थोड़ा पकौड़ा तलबे हम। ए, जाइत हन कामे पे, थोड़ा लेट होइ जाई हमें, रात में बाय नौता, और ठिकाए तो ठिकाए नहीं, सबेरे हुए। ठीक बाय। का बहिनी, कहाँ रहिहैं रात भर? हमें नहीं पता अम्मा, जहाँ मन कहे हुआँ रुकबे करिहैं। हाँ, अरे मोरी रमाई रे रमाई, इतनी लापरवाह हो बहिनी तू। देखो दुलहिन, तुहें हम मानित जानित है, ई मारे तुका समझाइत है। आजकल के मनसेधुअन का ऐसे छोड़े वाला नहीं ना, एक चूड़ी टाइटे रखे के चाही। अम्मा लाओ तुका तेल दी, तू जाओ यहाँ से। अरे तेल का मारो गोली और सुनो हमार बोली, ऐसे लापरवाह रहबो ना तो कउनो दिन हाथ धोए के रह जाबो। लेकिन हमसे का मतलब बहिनी, हम बोली तो खराब हन। लाओ तेलवा देउ, हम चली। हाँ अम्मा, बतिया तो आप ठीकन कहत हो। लाओ हम तेलवा ले आई। हम नीक कही तो खराब हन, अब हमें का, चाहे केहू गू खाए ले। लेव अम्मा तेलवा। हाँ बहिनी, लाओ। अच्छा है अम्मा, का करी फिर हम? हम तो कहित है नजर रखे रहा करो, हर घंटा फोन मिलावा करो, कहाँ हैं, का करत हैं, केके साथ हैं, कहाँ उठत हैं, कहाँ बैठत हैं। अपने हाथे लगाम रखो, वरना फिर झेल जाबू दुलहिन। यही सिस्टम चलत बा। चला यार जल्दी से। काटे। कट गए। अरे आज ड्यूटी खर्चा के बाटन तो आज निकाल देब ड्यूटी वाला खर्चा भैया यहीं से। बस चल दीन। सुभाष भैया, 6 आइ गए बा, हमार काटेउ ना। काल भौजी के फोन आवा रहा तो बचाए रहन तू है। यार। बा यार, रुक जा। रुक जा, हमार अरे यार। हमार चाली आई बाटे ना। बा यार, तू मजाक करता है यार, नौकरी छोड़ के यहाँ बैठा, तू मजाक समझता हो यार। तीन। बस, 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 रुक जाओ। कटी, कटी। हे, हे, रुक, चलो, रुक, चलो, रुक, चलो, चलो। रुक जा, रुक जा, रुक जा, फोन आता है यार। मेहरारू फोन आ, केउ बोले ना। केउ बोले ना। हाँ, हेलो। हाँ, कहाँ हो? हाँ, ड्यूटी अब तो बाटेन भाई। बड़ी बोलचाबर होत बाय। नाही, चाय पिए के छुट्टी भय रही हो, आवान चाय पिए, वही चार जने आए बोलता है। ड्यूटी पे हो कि कहूँ और हो? नहीं, नहीं, बात कराई केहू का, तुहने विश्वास बाय तो। यस, तू शंका ना करा करो हमरे ऊपर भाई। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ, ठीक, रखो। यार, मेहरारू मारे है, नरक के है यार, एकदम से। स्विच ऑफ कर दो। चाहे जहाँ रहा यार, जासूसी कीन करा था ना। स्विच ऑफ कर दो, स्विच ऑफ। तो सुनो, ए। पाँच आएंगे, पाँच आएंगे, सुबह तार कटे वाला है। यार, हे, काटो ना। अगर काट देबो तो समझ लो हम पियाउब ना। ना पियोगो? ड्यूटी छोड़ के हर जगह के यहाँ आके बैठे थे यार, तोरे सबके साथे। चलो, ना कटबे। एक बढ़ा दे। तो सुनो, हे, एक बात, मेहरारू फोन केहू भी लगे आ सकत है। अब फोन आए तो ओका डील करे हो यार, चोरी पकड़ी ना जाए। अगर ओका पता चला हम नौकरी छोड़ के यहाँ चार जने साथे बैठ के लूडो वूडो खेला करी थे और मौज मस्ती कीन करी थे, तो बहुत गड़बड़ हुए यार। जाने हो? का बताओ यार? अरे बस दिमाग आपन लगा लियो बस। मैनेज कर लेंगे। अच्छा, अच्छा। रुक जा, रुक जा, रुक जा, या गीट बची बा यार। बस, विजयी होइ गए रो। अच्छा, पियाओ, पियाओ। हाँ, काटे ना रहन। अरे यार, जबान के पक्का हन यार। तोरे के भेज दी थन, जाओ लेके आओ। जौन तोहर मन का है, तौन लेके आओ। 1500 भेज दी। हमें तो एक बकार्डी। नमकीन। ठीक है, और? ठीक। और जौन तोहार मन कहे तौन ले आओ, हमें तो कि मैजिक मोमेंट खंभा ले आओ, हमारे सबही ले लेंगे। काहे से भाई मेरे पास जान चाहिए। बहुत डरात है भाई तू। डराइत नहीं यार, जानते हो मेरा थोड़ा कहीं से मिल के बाद दिन भरे में कम से कम 10 फोन आवत है। ठीक है, चलो। हाँ। और ए भैया, अगर मेहरारू हमरे फोन आवत बा ना, हाँ, तो कह दे ना है। नहीं यार। हाँ। सगरो गो गोबर कह देबो यार तू। अच्छा, अच्छा। बता दियो कि यही ठा है, आसपास बस चाय पिएगा है, उठाएगा है, यही सब बताओ। ठीक है, ठीक है। अपने हिसाब से मैनेज होई। हाँ, वही हाँ, टिपुली मिलो। जौन बतिया बताए रहन, उपे कुछ ध्यान व्यान देत हो? देत है अम्मा। हे अम्मा, जौन तू कहत रहू, हाँ। तुम्हार बतिया सही आए। अच्छा। तू सही कहत रहू। तो कुछ का हुआ? ऑफिस से छूट जात है, रोजे कहूँ सब्जी लेत है, कहूँ ई करी थे, रोजे लेट में आवत है। तू जानत नहीं हो, ई सब उनके वो आए बहाना। कहूँ दूसरे मेहरारू के चक्कर हुए, जनती नहीं आजकल के मनसेधुअन का। जाओ, जहाँ से आवत है ना, अगर कौनो बहाना मारे सब्जी लेती है, कुछ करीती है, तो समझो कौनो दूसर मेहरुआ के मिले जाता है। अच्छा बहिनी, लाओ हमें चीनी दो, हम इधर उधर के मामले में नहीं पड़ी थे ज्यादा, हमार ज्यादा चिट्टा लड़ावे की आदत नहीं ना। लाए दे है अम्मा। लेव अम्मा। ठीक है बहिनी, पर ध्यान देव अपने मनसेधू पे, का जनी कब कहाँ निकल ले, हवा में उड़े से पहिले पर काट दो उनके। हाँ अम्मा, तू सही कहत हौ। ऐसे ध्यान दिया करो। आज आवे दो, आज हम उनका बताई थे। अम्मा सही कहत हैं, आज इनका बैठाल के हम पूछब कि कहाँ रहत हैं। इधर रुको, इधर आओ। बताओ। कल कहाँ रहे हो? ड्यूटी रहन। परसों? परसों गवा रहन महारानी, ड्यूटी तो जाइत है, कहाँ जाइत है और? ये बताओ, आज दिन भर तू कहाँ रहे हो? तीन चार दाई हम फोन करेन, हमार फोन नहीं उठाए। आज दिन भर कुछ काम से ऑफिस के बहरियान रहन है, राहुल के साथे रहन है दिन भर। अच्छा, राहुल के नंबर दो। लिखो, तुहे नहीं विश्वास है, हर बात में तू शंका करबू, यस नहीं विश्वास है मेरे ऊपर। लिखो, 8953478953। या यार, फोन आवत बा इनके, अब बताओ। हेलो। हेलो। हाँ भौजी, प्रणाम। खुश रहो भैया। तोरे लगे न है वे? हाँ, हाँ, सुभाष भैया है, मीटिंग चलत बा ना, तो अंदर बैठा है, मीटिंग होती है। अरे संझवा ले अइहैं। अच्छा, अच्छा, ठीक है। राहुल के लगे नहीं रहन। राहुल तो थोड़ी देर रहे, ओकर बाद चला गए। अंकित भैया के लगे रहन। अबहीं के याद आवा ना, बड़ा कंफ्यूजन रहा दिमाग में, बहुत काम रहा था ना, और शंका ना कीन कर उतना। चलो आओ, खाना वाना निकालो। आओ फिर चलो, थक गवा हम बहुत। बैठो, बैठो बहिन, बैठो, बैठो। लाओ अंकित के नंबर दो। ए भगवान, बहुत संकी मेहरारू मिली है। लिखो, 9648651228। हेलो। हेलो। हाँ भैया, कोई तोरे पासन में है? हाँ, हाँ, हमरे साथ हवा है। अरे, उनके प्रमोशन के ताईं आवा रहन मंदिर दर्शन करा उनका। अच्छा, अच्छा, मंदिर में है? हाँ, हाँ, पूजा करत हैं। लेकिन घंटा वंटा के तो आवाज नहीं सुनाई दे रही। अरे भरोसा करो, रुको, हम बताई थे। सुनो बाबूजी, घंटी का आवाज। अच्छा, अच्छा, जान गए। मंदिर में है। हाँ, अब वो पूजा करता, अब हो ना भरोसा हुआ तो है, तो फिर हम ना जानी। ठीक है भैया। असल बात इनके लगे रहन नहीं है आज, परसों रहन इनके लगे हम, वही वो ध्यान बा उनके कलिया रहे है। असल बात हम सुनील भैया के लगे रहन। हाँ, उन्हीं लगे रहन है तो काफी देर बैठा रहन उनके घरे, फिर चाय वाय बनवाइन है। तो चाय वाय पी लिए रहे हो? हाँ, हाँ, चाय वाय पी के आए। चलो से खाना वाना निकारवाओ। रुको, रुको, बैठो तो बैठो। अरे भूख लागे बहुत तेज। रुको, सुनील भैया के नंबर दो, लाओ। अरे शंका मेरा, लिखो 89630722। यार, सुभाष के मैडम का बताई, दिन भर में चार बार फोन आवा करत। हेलो। हाँ, हाँ, भौजी, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। ये तोहरन पासन रहे? हाँ, सथवा बताए ना तुसे का? अरे, लखनऊ आवा रहे, एक ठो इनके पेपर जमा करे रहा ना, कागज कौनो। हाँ, तो वही है, ऑफिसिया में गवा, हम थोड़ा बहिरवा खड़ा है। अच्छा। बात कराई का? हाँ, हाँ, बात करवाओ। अच्छा, एक मिनट, एक मिनट, होल्ड रहो इसे। No, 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 no. तोहार परम मित्र ऐसे हैं कि तोसे बात कराए का तैयार हैं। कौन दिमाग लगाए यार, कैसे इनका हम बचाई अब? हाँ भौजी, ले बतियाओ। हाँ, हेलो। हाँ, कहाँ हो? अरे, लखनऊ आवा रहने, एक ठे कागज जमा करे के रहा। अच्छा, अच्छा। हाँ, शाम तक अउबे। रखो। इनके लगे नहीं रहन। वो असल बात, थोड़ा काम से बाहर हम गा रहन है। और चलो, खाना दियो, भूख लाग बा। आओ, भूख लाग बा, दियो। बैठो, बैठो, इधर आओ तो, बैठो। बैठो। अब का होई महारानी, भूख लाग बा भाई। अबे खाना मिलत है तुका, मोबाइल दो। लाओ मोबाइल लाओ। काहे के मोबाइलिया? काहे के मोबाइलिया? आपन मोबाइल लाओ। अब मोबाइलिया से का करबू भाई? तुम मोबाइल दो बस। फोन लाओ। लियो। यही सब करामात है। कल से ना तुम्हरे दोस्त के फोन आए और ना तू जाबो। लाओ बैग लाओ। बैग लाओ। लियो, बैगवा ले लियो, तुहे नहीं विश्वास है तो। अब कल से तुमका ड्यूटी नहीं जाएगा। क्यों रे? नहीं बैठो। हाँ, ठीक बा, हम घरे में रहा, बस खुश। शंका करे वाली तोहार आदत ना जाए। नहीं, अबहीं हम नहीं खुश हन। रुक जाओ, तुम्हें कुछ भरा पोषण दे दी तो खुश हो गई। No, no, no. कहाँ भाग के जाबो तू? अउबो तो घर ही ना। आ जाओ संझा का तो तुम्हार हड्डी तोड़ी थे हम।